जय श्री राम। ए भैया, हे, यहीं आओ, यहीं आओ। तोर कुछ बिगाड़े रहे का? नहीं। मने तो हमार तोर खेते मेड़ी का कुछ मैटर चलत है का? कुछ ना। तो मने अतरा परसन ताप तोरे। मने जैसे तापे तैसे का मुंह दियो। कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए? यार, बहुत ठंड है यार, कोई कौरा उरा नहीं जला है, नहीं तो मजा आ जात। पता नहीं कहाँ मुररिया गवा है। भैया, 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 शंभू भैया। का होइगा? अरे बा चच्चा, कौरा बारी है, बहुत ठंडी है, चलो चला जाए। सही भैया? हाँ। पक्का? हाँ, पक्का। अच्छा, अच्छा। अरे बा, तनी हमहू ओढ़ाई लो, हाँ। का? यही में तनी लोग बट तू कौन है बड़े हो? या? तनिक भर, तनिक। भाई, बात ना जाकिर बैठे यार, तू ना चढ़े, चच्चा कहाँ है? वो बाहर है। पक्का है? हाँ यार। चलो यार, हम घमौनी खात रहे साले के, अब जो यहाँ ठंडिया नहीं खत्म होता यार। चलो, चच्चा वही एरिया है। हाँ, वही चच्चा एरिया। वैसे टन्ना रहा तो तू मुझे यहाँ पता नहीं का। चच्चा नमस्ते कह लो। चच्चा नमस्ते। नमस्ते चच्चा, नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल? ठीक है, बढ़िया, बढ़िया, चलाओ, चलाओ, चलाओ। और ठीक ठाक? अरे पूछो ना, पूछो ना, पूछो ना, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कहाँ गए हो? अरे बप्पा तो अरे छोड़ो, ठंडी लागे, तू का बप्पा मारे रहा। ऐसे काहे टन्नाई जो चच्चा? बहुत खराब है या, ये जानवर तो इन्हीं बड़का कौरा वाले हैं। ले, ले, तब बन गए, बट। या। अब्बा इनका, भाग गए ना, अब्बा इनका 6 करोड़ों में आग लगाई, तब छोड़ी इनका। ये दादा हमरे कौरा का लात मार चला गया है। अब तो मिला तुहका, तब तहार बोटी बोटी काट दे के फेंक देंगे, तो हमको संतोष पागल समझे हो? बताइब। यह दादा आए हैं, मार कौरा उलझार चला गया है, हमें लल्लू पंजू समझे हैं। सागवन के पाता बाहर तापित, अरे भले ही चोराए लेके आए हैं पाता, लेकिन तापित तो सागवन के पाता है। एक पाता जेकरे पियर लाग है ते करोड़पति है। अरे ठीक है, हाथ गोड़ सेंके को एक अलग बात है, ससुर लोग आए हैं पिछवाड़ा सेंके आपन हियाँ। जैसे लागत है कि सबसे ज्यादा काम वही से, वही बर्तन मांजत है ससुरऊ लोग जौन आए हैं पिछवाड़ा सेंके आपन। बताओ, अब का कही इनके लोगन समझ में ना आवत है। माचिस हइये ना, अब कौरा कैसे बारी? आई शंभुआ, शंभुआ तो ई दिन ब दिन इतना चपरहा होत चला जाता। अरे यह में लात मार चला गा कि पूरा पतिये बिथराई गवा है। अब मिल जाए तो यह इनका बताई, इनका फाड़ तब छोड़ब इनका, जो कहूँ अब की मिल गए हम में। अब ताप आप ना मिली कौरा, चली तो भैया। यार, उन्हों से बे कौरा बताई दीन। बहुत खराब चच्चा रहे। हाँ, बहुत टनाई गया जैसे गए तैसे तैसे। छुआड़ा यार, वाह देखो, वाह, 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 चलो, चलो, वाह, सोखा जला है, सोखा। सुनो, सुनो, जैसे पहुँचो, तैसे सोखा का तुरंत जय माता जी कह दियो, जय माता जी में खुशी हो जाए, बस तुरंत काम होएगा। चलो, चलो, सोखा के लेके। हाँ। जय माता दी। चच्चा, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। यार भैया। हाँ, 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 बड़ा मजा आवत है वो। अरे, ई का? आए थे तो यार भाई, आए थे। बहुत परसन तापी है ये, बहुत परसन तापी है ये। बड़की दी कहे ना हाँ कि लकड़ी खरीद लो, तू का अब खरीदो, अब लकड़ी खरीद लो, बहुत हो गया पैसा तो ले लो फट से, हाँ, और तत्काल जाओ और लकड़ी खरीद लो। चलो, चली। चलो। हाँ, हाँ। या, इनका ठेलहन करती कहीं यहाँ कौरा जलाए रहन। आए हैं मने बड़ आदमी होइ गए हैं, हमें धाने के लकड़ी के मने तापित है, और पता नहीं कहाँ से आए गए हैं दूसरे कौरा में। देखो, दिन भर ठुका रहा, दिन भर बैठा रहता है, और कौरा पास तापत है। इनका तो एक चक्कर में तो तापे दो, पहले जाड़े लागे। चलता ही ना है, लो, इनके चक्कर में हमारा गियो बताएगा है। अब हम कहाँ चला जाए दोबारा? अब हम तब लगा लो, जो ताप लो, तब लगा लो। बहुत खराब रहा सोखवा। अब उनके यहाँ ना जाए, कबरे भाई, कब ले आओ लकड़ी यार, तू या, या, या। या। जय श्री राम। ए भैया, हे, यहीं आओ, यहीं आओ। तोर कुछ बिगाड़े रहे का? नहीं। मने तो हमार तोर खेते मेड़ी का कुछ मैटर चलत है का? कुछ ना। तो मने अतरा परसन ताप तोरे। मने जैसे तापे तैसे का मुंह दियो। कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए? यार, अरे ऐसी तैसी मार।